हे छोटका, अरे यार, खनवा जल्दी लइ आवा, भूख लाग बा हमार। इतना जल्दी भुखाई गयू? काम तो एक्कउ करतू नाय, खाली खाना लियावा, खाना लियावा, बैठ के चपबू खाली। ई नाय के काम करवाई ली मिलके, खाली बैठ जाई, खाना टाइम होई कि बस। अरे देवर, चुप रहा, तोर मेहरारू खियाए देता त का भवा? इतना दिन हमउ त बनवत रहे। रखा। काव खाना बनाए हो, एकदम गजब, एकदम का टेस्ट बा। कब है? अरे यार, काव बनाए हो, झौसी नाय हो, कलौजी ऐसे बनत है। ना खाई, ले जा। काहे ना खाबई? ना नीक बा, जिन खाना। नीक बा, लेकिन हमरे वाले में जैसे जरा जरा आइ गया। एक काम करे देवर, थरियवई बदल ले। नाहीं खाऊ, है हवई। अब तकबू, तारीफ कर देहन तो गल गयू ना, पिघल गयू। दुल्हा तोहर तारीफ कर देहस, जा पानी लियो, भाग। इतना तारीफ मेहरारू के नाय कही जातई। अगर तारीफ कइ देबा ना, फूल के कचौड़ी होइ जाई, बिहान से कामइ न करिही। अरे, जब नगद बनाएब त का करी? तारीफ न करी तो हंसी बहुत नगदे बनाएब, तई तो एकदम अघाई देत रहे जब बनावत रहे। खाए ले, खाए ले, तहार भौजी न कमजोर नाई हइन। एक टाइम I अइसन चाल चलब, अइसन चाल चलब कि छोटका के न तोहरे नजरे से गिराइ देबइ। बहुत मेहरारू मेहरारू वाला भा है ना, चाभे चाभे, अबइ चाभे। ओ जवन बड़की नगद नगद बनइ के क्रेडिट लेत हइन, सोचत हइन सबके नजर में नगद बन जाबइ न। रुक जा, बताए जा। ले दीदी पानी। अरे यार, स्टील के गिलास नाई रहा, कांचे गिलास निकाल लिहू, मेहमानन बिदा धरा रहा। भौजी, तू एकदम जहरा ही बोलत हू। अच्छा, मेहरारू के साइड लेबा ना, भौजी के साइड थोड़ा लेबा। अब भुलाए गया भौजी के। चुपचाप कहा भौजी ना खाए। हाँ, लेहे जोरे अब हाँ खा फिर। बा, मतलब भतार तोहर कहि देत लेहे जाबू ना, ले, ले, ले जा, ले। अब का करें, डाइट पे रहा करें ना, इनका एक सूखा ही था, एकदम झूरा झूरा खाना। ले। जब उन्हें पतीर हो जाए। नहीं दीदी, खाए ले। ला, ला, ला। अरे, वो तो कहत रहे ना, हम समझे आपकी भूख ना है। हाँ, आप थोड़ा बोली निकले, जहाँ देवर रच के सरकेन, तहाँ तू कौआ हकनी हो जाबू। कितना इज्जत देत तो है, कितना ये रिस्पेक्ट से बात करत है। ऐसा बात नहीं बा, आप कुछ भी बोलत रहत ही। ले, ले जा। अरे खाए ना। ले ले अबू पकड़ा। ना खाई का हो, ले जाई। ना खाई तो ले जा ना, हम बाद में खाए लेते। मतलब तू लेहे जाबू? अरे चुपचाप खा, नाटक जिन करा, खाई ही। का सोचे हो, बिना खाए रही ना हो, हंगामा कइ दे। वो आपके अलुइया ले लिए। जा हाँ, पहले। ले दो नहीं। हे छोटका। हाँ दीदी, कुछ चाहे का? नाही छोटका, कुछ चाहे ना। उ ना, हम इतना काम धंधा में बिजी रहे कि हम भुलाई गए का तोहार एनिवर्सरी है। तबे त हम कही कैसे आज इतना टेस्टी टेस्टी खाना बनाबा। खिरियो खाए बहुत टेस्टी रहा। हैप्पी एनिवर्सरी छोटका। Thank you दीदी। और काम काज में जो ना है मनई भुलाइन जाते हो, कोनो बड़ी बात ना बा दीदी। चला ठीक। अरे तोहई ना, तू का मुँह बाया हो? हला, हैप्पी एनिवर्सरी। जब देखा तब मुँह बाय रहा। देखी। अरे बाप रे, हमार तो फेवरेट कलर है ई तो। पकड़ा देवर। मस्त बना। बहुत सुंदर है। अरे तो का खोलत हऊ, जा अंदर जा, देखा। अरे। का निकालत हऊ भाभी? देखी रच के। तोहई भी तो थोड़ा देखी। हाँ, तो हम ना लेत ही ना। नहीं देखा जिनने। देख ले इधर अच्छी। देख ले। ई तो हमरे ऊपर निकला गे देवर। तोहई दूसर ले ले, 200 वाला ना, एक दे दे। ई कितने के रहा? ऊ 2000 के। का कहत है? हाँ। हाँ ला, हैप्पी एनिवर्सरी। Thank you दीदी। जा। कौनो संझा बात नाहीं बा, हम एका दोहर लेबै। जरी बा का है या? हाँ दीदी। जरी नाई बा, स्टाइल हवे। संझा के पहनू, केक कटे भौजी निक लागे ना। हाँ दीदी, रहू ना। ला। ठीक बा। हाँ, पूरे प्रोग्राम में रहू। तो हाँ। जा, ये पहन लियो, संझा केको कटे तब आऊ मस्त। हाँ दीदी, पूरे प्रोग्राम में रहू। हाँ, रहब और का, कहाँ जाब? नहीं, जैसे बहुत कामों में बिजी होइ जात हूँ। काम नाय करी त का छोटका ताना मार देबू का? अब तोहरे रहत बे हमई कवन काम करे के बा? चला। कहाँ चली? जा तब। हाँ, जा हो, जा पहन के देखा। जा। सही बा। ठीक दीदी। कहो देवर। हाँ। मेहरी बिदा लेहे आया, एक भौजी बिदा साड़ी नाई लियावे के। तोहार मनसेधू का करत है नो? चला ठीक बा ना, तब एक काम करबै, सब पार्टी में जगजगाए हम चलते ही 300 रुपया वाली दादी वाली साड़ी पहने अब। पहनतुन का भाई? तो सब से कहि देब, हमें नाई लियान, बेइज्जती तोहार होए। हमार का होए? तोहार मनसेधू भेजे, हम काहे भेजी? तोरे मनसेधू के बेइज्जती होए ना। ठीक बा ना, चला जा, हटा, काम कराई दे। कहीं इतना कमात परदेस भेजता ही ना। हाँ, ठीक बा, चला। जरत हऊ हमें लागत है। जरत त खूब हई, जरत त खूबई हई, तू समझबा ना कि हम केतना जरत हई। इनका बिदे साड़ी, उहउ 2000 रुपया क। चला, आज छोटका ना, तू बड़की एनिवर्सरी मनाउबू, देखत जा हम का का करीत है। रुक जा, तू देखा आज। का भा, फोन कइके बुलाया है? 20,000 रुपये उधार दे दे तू, हमें बहुत जरूरी रहा। 20,000 नाई, अगर तू कहत हम ओकर 10 गुना तोहे दे सकित है। तब दे तू कहीं, तब कौन बतली लेकिन बा? ओका बिना तोहे हमारे एक काम करे के पड़े। का ऐसे दे देब का 20 गुना ज्यादा? कैसन काम? कह देबा? करे ले, अरे काहे ना करब? पक्का ना? हाँ, बतावा। तो यही करे के बा, एक हमार देवरान बा, बहुत उड़त, ओकरे पंख लगी बा, तो हम चाहित है कि ओकर पंख काट देई और उड़ब बंद हो जाई ना। मतलब? मतलब ई है कि ओका तोहे छेड़े के बा। ई हमसे न होए, गांव भर में तू मार खरवाई देबू हमें। 1 लाख, नहीं, 2 लाख, एकदम न हो पाए। 5 लाख। चला ठीक बाटे, कह देबे कि कब देबू पैसवा? तुरंत चला। तब 20,000 दा पहले। 20,000? हाँ, तुरंत ही दे। हम तोहे हीरा देत ही और तू लोहा के तलाश करत है। अच्छा चल, महापुरुष। आवा, कहाँ बा? आवा। केहू बा हो? आज खाली दिखाई जाते न, कह दे पार्सल आए बाटे। हाँ भैया। हे तोहार देखा पार्सल आए रहा, तोही मंगाए रहू? हाँ। अच्छा। अरे देवर, अरे देवर, तू यही का करत ह? तोहार मेहरारू गैर मर्द संगे चपकी ब्या, चुम्मा चाटी लेत गैर मर्द के संगे। ई का कहत हो भौजी? तो भौजी खबरदार हमरे मेहरारू कैसे कहू, हम अभी देख के आवत है। आज जवन ई तू हमें थप्पड़ मारा है ना, ई थप्पड़ का बदला त हम तोहई अच्छे से लेब। पहले जा, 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 असली मजा त अब आए। इहे पार्सलवा तोहार आ रहा। भैया, ई का करते हैं? अरे कुछ नहीं करते ही, बस 2 मिनट और रुकी रहा। होता? सही कहत रहेन भौजी, दूसरे मर्द के संगे तू रंग रंगलिया मनावत हऊ। इहे एनिवर्सरी के तोहफा देऊ हमें, दूसरे के गिफ्ट देके जात तो हैं। हम कुछ नहीं करे, हमें नहीं पता। सफाई जिन दे, कौन कमी करे रहे तो हैं, कुल लिया के दे रहे तब। अरे हम पार्सल नहीं मंगा रहे हैं। कुछ जिन हमें सुनावा, जा अपन कपड़ा पहना, अपने घरे जा, हमें कुछ सुनावा जिन। हम पार्सल नहीं मंगा रहे, सही पता नहीं। भौजी, गिफ्ट मंगावत है दूसरे से। जा, इन्हें भेजा अपने घरे, इन्हें कपड़ा वपड़ा पैक करवाए देन कर। हम तो तोहे कहत रहे ना देवर, तब तक तू अपने भौजी पे हाथ उठाए दिया। सुन ले कुलछनी, आज तोरे वजह से देवर हमार हमरे ऊपर हाथ उठाएस। लेकिन दीदी, सच न होई, हम ना जाने तो के रहे ने पार्सल कहिया काहे में देख गए ने। झूठ बोलत है। देखे हो, चुम्मा चाटी करत रहीन। हम तोहसे का कहे है, यही कहत रहे ना, तो हमें मार दिया। हम नहीं जानत रहे ना ऐसे हैं, जा अपने घरे। तुम्हें इतना दिन का समझावत रहे, मेहरारू के इतना कपार जिन चढ़ावा, जिन चढ़ावा। नाही दाल बढ़िया बा, सब्जी बढ़िया बा, साड़ी गिफ्ट में देत है। भौजाई के होथिन, हम चाहित त ना बतौती कि केकरे संगे मुंह मरावत है, लेकिन हम कहे असलियत तोहरे सामने लियाए के रहब। भाभी, ऐसे जिन बोला समझू, हम ना जानू पार्सल वाला के रहा ना, तू हमार पति है। आँखी से देखे हम। तू हमरे ऊपर भरोसा न कर, क्या करे? कैसे करब? तू सफाई जिन, जा अपने घरे। अपने आँखी से कुल देखे। ना जाएगा। आप भरोसा करा, हम कुछ नहीं करे। इन्हें भेज दे अपने घरे, सफाई देत हई। आवा, उठा। खड़ी होवा। का भा? दीदी, काहे हमरे साथ ऐसे कर दिया? दीदी, दीदी। कुल ई दीदी के चाल रहा, समझू? हाँ, सही समझू। ई का कहतिया दीदी? हम तोहार का करे रहे? हम तोहार कौन घर बिगाड़े रहे? कौन घर तोहार उजाड़े जो हमरे साथ ऐसा करू? कवन घर उजाड़े रहे? हमार जगह तू हर जगह लेता हू, देखत ही। एक टाइम रहा तोहार शादी नाई भा रहा, देवर हमेशा हमका साड़ी लिया के देत रहा। आज जब तोहे उ 2000 साड़ी देहेस, त हमरे बर्दाश्त नाई भे। छे, छे, छे दीदी, तोका त ना दीदी कहे में हमरे शर्म आवता। इतनी घटिया हो तोहार घटिया सोच या कि हम ना का कही, तोका दीदी कहा शर्म आवता। कुल छोड़ा छोटका, अब जा अंदर से बैग लियावा और 9 2 11 हो, चला जा जल्दी से। हमरे घर उजाड़े में लगी रहो आखिरकार। तोहसी एक मनसेधू समरत नाई रहन का, तोका चार मनसेधू चाहिए जौन हमार घर तोड़ दू। हमें कौनो मनसेधू के शौक नाई ने, हम ई चाहित है कि पूरे घरे में खाली हमार राज चले और हमार बस। और तू सबके दिल में धीरे धीरे जगह बनावत रहू, ल छेद करवाई देहे ना। एक बात याद रख लू दीदी, ई घर तो हम छोड़ के जात ही, आज नहीं त कल उनका सच्चाई जरूर पता चले। अगर ई बात हम जाके उनसे बताई देब ना कि तोहार भौजाई सब कुछ करवाइनी, तो हमार बात यकीन न करी। पहले सुन, तोरे भरोसा करिहीं? तैता है हैसे चपकी रहे ना पार्सलवा वाले के संगे, जो कहू हमार देवर तोरे भरोसा करे। ठीक है दीदी, सच ज्यादा देर तक छुपत नहीं। आज नहीं त कल ना सच्चाई उनके सामने जरूर आए, और जौने दिन उनके सामने सच्चाई आए ना, उस दिन उनका हाथ और तोहार ई हाथ अपने कब्जा में रखे रहे, समझू? चुपचाप जा, बैग लाओ, निकला। देख लो दीदी, तू जैसे हमार घर उजाड़े हो ना, वैसे जिंदगी भर तू सुखी ना रहबू। जा, जा, जा। कबो सुखी ना रहबू। हाँ, जा, हमार आशीर्वाद है। जा, जा, पहले निकला। पर दुआ है हमार, कबो सुखी ना रहबू। तोहार मनसेधू एक दिन तोहार छोड़ के चला जाए। तू तो गाय भई रहू न सीधी, अब पता चला न जा। बहुत खाना बनाई बनाई मोहत रहीन, रचिक तारीफ कई नहीं पिघल जाई। ल, समझे का हऊ हमका? अब समझ में आए, जा बैग उठा और निकला, और यही घरे पूरा हमार कब्जा। वाह। हम ऐसे कबो ना सोचे रहे कि जेका हम अपन बड़ी बहिन मानब, वो हमरे साथे ऐसे विश्वासघात करी। जा दीदी, हम तो तोहार घर कबो ना उजारे, कबो ना सोचे तोरे घर बिगाड़े के बारे में, लेकिन तू हमार पूरा घर उजाड़ दू, हमार पूरी दुनिया, पूरा संसार उजाड़ दू। हम ओका याद रखब। ई कुल का तोहे लई जाए देब का? रुका, हम निकाल लेत ही। दीदी, का कर दिया? कम से कम ये तो हमार छोड़ दे, नहीं मेरे मनसेधू के निशानी आटे। जब मनसेधू क नाई छोड़ू, रंगबाजी कई दिहू, त गहना गुरिया का करबू? छोड़ा। ई मंगलसूत्र छोड़ दे दीदी, सब कुछ ले, लेकिन मंगलसूत्र छोड़ दे, हम तोरे आगे गोड़ गिरी थी दीदी, हमार मंगलसूत्र दे दे। कुछ न दे। दे दे दीदी। चल। ई निकलता मन कहत कनवा नोच लेई। आ दीदी, छोड़ दा, दर्द होता दीदी। कैसे अटकाए लेहे हऊ? तुहार कोनो हक ना बन दीदी, हमार कुल हक छीने के। हमार मंगलसूत्र कम से कम दे देना, सब कुछ ले ला। बोलबू ना, तब वहाँ जवन हाथ मारब त खुश हो जाबू। जो, लइके जो, ना निकलता। एक खेत लइके जो, दलिद्दरे घर एक बिटिया। अबे काउ ताकत हू, कब्बे पैकिंग होता, चला निकला। हे कुल पोछ ले। पोते हऊ झउआ भरे, काउ जा। लिपस्टिक जिन पोछा दीदी, नैहरे जाब तो सब का कहीं नैहरे वाले। अबे गए ना जो। हमें रोक ला। काहे के रोक ली? कौने मुँह हमार से? कोनो गलती नहीं रही। जा भागा यहीं से। रोक ला हमें कम से कम, तू तो हमार पति है। 7 साल शादी क होइ गवा, कम से कम यकीन तो कर, हम ऐसे कबो कह सकी थी का? हमार आँख धोखा ना खाई सकत, जा तू जल्दी यहीं से। वो तो भौजी टाइम पे बताए दिन, पता नहीं कितना दिन से चलता। तू हमरे बारे में चाहे जौन सोच ला, लेकिन हम गलत नाई है। देख लिया, एक न एक दिन तू हमरे लगे लौट के जरूर वापस आउबा। हम ना आब लौट के।